जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान। एक कुंती तुषार धवला, या सुभस्त पिता, या बीना वरदंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकरी, सा मां पातु सरस्वती भगवती निशितं करम। ओम श्री परमात्मने, ओम श्री परमात्मने, ओम श्री परमात्मा। जय हिंद, जय भारत में आप सबका स्वागत है। मैं रामनरेश आपसे निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, पृथ्वी के साथ, समुद्र के साथ, जल के साथ, वायु के साथ, अग्नि के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, मानवता के साथ, पर्यावरण के साथ हम लोग खड़े थे, खड़े हैं और खड़े रहेंगे। हम रहें या ना रहें, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सनातन रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, धर्म रहनी चाहिए। धर्म एक था, एक है और एक ही रहेगा। धर्म कभी दूसरा हो ही नहीं सकता। वो मानवता का धर्म है, वो सत्य का धर्म है, सनातन का धर्म है। सत्य की जय हो, सनातन की जय हो, धर्म की जय हो। धर्म का जय जब तक नहीं होगा, तब तक अधर्म का नाश नहीं होगा। अधर्म का नाश नहीं होगा, तो प्राणियों में सद्भावना नहीं आएगी। और प्राणियों में सद्भावना नहीं आएगी, तो विश्व का कल्याण का उम्मीद नहीं करना चाहिए। विश्व अगर कल्याण चाहते हैं, तो प्राणियों में सद्भावना लाना बहुत जरूरी है। और प्राणियों में सद्भावना तभी आएगी, अधर्म का नाश हो जाएगा। अधर्म का नाश होने के बाद ही धर्म की जय होगी। इस तरह से आज हम लोग शुरू करते हैं श्री रामचरितमानस के बालकांड के दोहा पाठ के रूप में 121 को पूर्ण करेंगे, पहले सिर्फ अवधी भाषा में। हिय हरषे का मारि तव संकर सहज सुजान। बहुविध उमहि प्रसंसई पुनि बोले कृपा निधान। मंगल भवन मंगलहारी नृपहु सुदशरथ भर। सुन शुभ कथा भवानी रामचरित मानस विमल। कहा भुसुंडी बखानी सुना बिहग नायक गरुर। मंगल भवन मंगलहारी नृपहु सुदशरथ भर। सो संवाद उदार यही विधि भागे कहब। सुनहु राम अवतार चरित्र परम सुंदर अनध। मंगल भवन मंगलहारी नृपहु सुदशरथ भर। हरि गुण नाम अपार कथा रूप अगणित अमित। मैं निज मति अनुसार कहूँ महा सादर सुनहु। मंगल भवन मंगलहारी नृपहु सुदशरथ भर। सुनि गिरिजा हरि चरित सुहाए विपुल विशद निगमागम गाए। हरि अवतार हेतु तेहि होई इतिमित्थं कहि जाय न कोई सोई। मंगल भवन मंगलहारी नृपहु सुदशरथ गिरि बिहारी। राम अतर्क बुद्धि मन बानी मत हमार असि सुनहि सयानी। तदपि संत मुनि वेद पुराना जस कछु कहै स्वमति अनुमाना। तस मैं सुमुख सुनायहु तोही समुझि परै जस कारण मोही। जब जब होए धर्म के हानि बाढ़ै असुर अधम अभिमानी। मंगल भवन मंगलहारी नृपहु सुदशरथ गिरि बिहारी। करहि अनीत जाय नहीं भरनी सीदहि विप्र धेनु सुर धरनी। तब तब प्रभु धरि विविध शरीरा हरहि कृपा निधि सज्जन पीरा। मंगल भवन मंगलहारी नृपहु सुदशरथ गिरि बिहारी। असुर मार थापहि सुर न राखहि निज सुत सेतु। जग विस्तारहि विशद जसा राम जन्म कर हेतु। मंगल भवन मंगलहारी नृपहु सुदशरथ गिरि बिहारी। सोई जस गाय भगति भव तरही कृपा सिंधु जन हित तनु धरही। राम जन्म के हेतु अनेका परम विचित्र एक ते एका। मंगल भवन मंगलहारी नृपहु सुदशरथ गिरि बिहारी। इस प्रकार से हम लोग का दोहा 121 पूर्ण हुआ। आप सबों को शत शत नमन। जय श्री हरि नारायण शिव हरि।